हाय दोस्तों, आज मैं जा रही हूँ मार्केट, मुझे बहुत सारा शॉपिंग करना है। आज वहाँ से गोलगप्पे खा के आएंगे, बहुत ढेर सारा घूमेंगे। अरे, ई तू कहाँ हो? कहाँ पर्स वर्स लेके तैयार बाटू? कहाँ जात बाटू? क्या मम्मी जी, जा रही थी शॉपिंग करने, आप भी आ गई। मम्मी जी, आज मुझे बहुत सारा सामान लेना है। मुझे देखिए, मेरा मेकअप का सब सामान खत्म हो गया है, वो सब लेकर आना है। पार्लर जाना है। का हो कहियो? पार्लर जाए के बा? मने तू यह पहिर के जाबू? यह पहिर के तू जाबू मार्केट? नकिया पूछे तो हमार कटाए देबू। आवे दियो, आवे दियो झिलको दादा का। अब तुहे हम पहुँचाई थे मार्केट। ऐसे ये मने देखो, न लुगा न लहंगा पहिने, ये ऐसे मार्केट जइहैं। इनके रोज पता नहीं का मेकअप घटा रहत है। पता नहीं कितना क्रीम पाउडर ये लगावत ही, कितना इनके लाग जात है कुल। मैं कहाँ आके फंस गई? सोच रही थी अभी चली जाऊंगी, मम्मी जी को पता भी नहीं चलेगा, ये भी पता नहीं कहाँ से आ गई हैं। का कहियो? हमें पता नहीं चली? अरे तू जवन जवन करत हो हमें कुल पता रहत है। अब वह हरदम बोलित नहीं। अउ चिनकुआ, चिनकुआ दहिजरा पूत कहाँ बाटे? उ नहीं तुहे ले जाए पावत मार्केट करावे? अकेले तू तैयार होइके चल दियो। मने हमसे कहबू तो हम नहीं तोहर सर सामान ले आइब? का हुआ जीजी, काहे के इतनी रिसई पड़ी हो? अरे अन्ना नहीं देखत बाटू, जौन हमरे छम्मक छल्लो आए बाटी। ये देखत है कैसन जात है मार्केट करे। इनका कपड़वा देखत है, यह कपड़वा पहिर के जइहैं। अरे ये हमरे मुरी मैया, ऐसे तू पहिन के जातू बहिनी, कुछ शर्म लिहाज करो। क्या हुआ चाची जी, क्या हुआ? क्या हुआ है इस कपड़े में? सब लोग पहन के इसको बाहर नहीं जा सकते हैं? साड़ी लुगा पहिन ले, ऐसा ना जाए चाहे। दुल्हन बहुरिया हो घर के तू। मने बताओ बहिनी ललका, तुहू जानत हो बे चौराहा पे जाओ, केतना कुल तकते रहत है। लुखवे कुल बैठा रहत है चौराहवा पर, और तकते रहत है, कुल लाइने मारत है, लेकिन इनके समझ में नाई आवत है। और का जीजी, सही तो कहते हो। चाची जी, आप तो चुप ही रहिए। आप आके हमारी मम्मी जी का और कान भर देती हैं, इसी वजह से हमारी मम्मी जी और गुस्साई रहती हैं। अरे, हम कोनो छोट का लड़का नाई बाटेन कि हमें केहू कुछ सिखाई पढ़ाई, हम केहू कहे गुस्साई थे। तू आपन कमवा देख लियो, तू साड़ी नाई पहिर पावत हो, ऐसे पहिर के जात हो तू मार्केट, मार्केट में ऐसे जाओ, जान तुहे हम तोहरे बेकार के लिए थोड़ा समझाई थे। ठीक है जीजी, हम जाइत बाटे। जौन एक अलग लगावत है हमरे ऊपर, ना हम यहाँ कुल करी तो तू का सिखाई पढ़ाई थे का? नाही हो ललका, उनके माने का? मने वे चार दिन का आई हैं, तो हमरे लोग का दोस्ती खत्म कर दी है। इतना दिन से हमरे लोग मिली भेटाई थे। चिनकू दहिजरुक पूत, ये जौन बाटे, ये न बढ़ाए बाटे एकदम से। मम्मी जी, उनका नाम सही से लिया कीजिए, उनको ऐसे मत बोला कीजिए। आप उनको क्यों गाली दे रही हैं? ये नहीं देखो, अरे मोरी मैया, ये नहीं इतना खला, हम अपने बिटिया बेटवा ना कुछ कही, ये नहीं देखो। चिनकुआ चिनकुआ क्यों कर रही हैं मम्मी जी आप? उनका नाम सही से लीजिए ना। हाय रे मैया, ये का देखो, ये तो नौवो ले ली, ये तो नौवो लेके बतावत ही हमें। का मोटकी, पतोहिया के ऊपर गुस्सान बाटे? आई गयो तू, आई गयो? मने तोहरे नहीं देखात बाटे उनके पहनौआ? कौन मेरे पहिर के जात बाटी, मार्केट जात बाटी, देखो, ये जात है नाक पूछ कटावे। चौराहा पर कुल लुखवे बैठा रहत है, जाओ तो तकते रहत है, और यही से जइहे मार्केट। कौन लुखवा है, कौन मोटका? हमरे लोग तो चौराहा बैठा रहत है। जाओ बेटा, जाओ तू मार्केट के का जौन जौन तुम्हें घटा हो लेके आओ। जाए ये पहिर के जाए कि तो आज नहीं रही है कि तो हम ही रहबे। जाए बे हम नैहरे, रहा तोहरे लोग। ये के आखिर ये नहीं बोल पावत है कि मने ऐसा ना जाओ, कपड़ा लत्ता पहिर लो नीक के तब जाओ। आ ये उन्हीं मूड़े बैठावत बाटे, बैठाए रहा मूड़े, आ जाए तो बनायो खायो दोनों जने ही। रहने दीजिए मम्मी, हम नहीं जाएंगे, नहीं जा रहे हैं मार्केट, मुझे नहीं कुछ लेना है, नहीं जाएंगे अब। जाओ बच्चा, जाओ तू, कहा दियो मोटका का। अच्छा ठीक है पापा जी, आप इतना कह रहे तो चली जाती हूँ। तोहरे ही बढ़ाए से उतना बढ़ी बाटी, तू ही मूड़े बैठाए बाटे। घुमाओ मार्केट वार्केट, हमें का करे के बाटे, दुनिया जवार तो ही कही, हम कुछ नहीं कहे जाबे। देखो, ऐसे लड़कन के डांटे वाटे के नाहीं चाही, बुढ़ापे पे उन्हें सहारा बाटेन। एक लोटा पानी तो आखिर में उन्हीं लोग तो दिहे। जवन जीव कहा तवन करो, हमें का करे के बाटे। अब उनके घर आवत भरे हम चली जाब अपने नैहरे, हम का करे रहबे करब, हम नाहीं रहब, हम रहो दोनों जने नीक के रहो। चुपाई मारो मोटका, तू इतना गुस्सा ना दिखाओ। गुस्सा उस्सा नाहीं चाही मोटका, तू नाहीं जनती के। वनही लोग वाली गावे के चाही। आ गाओ तू, तुहे गावे के बा। हम नाई जानित, हम नाई कुछ कहे जाबे, बैठाए रहा मूड़े पर।